तू? अरे यार, हम चड्ढी, गंजी, साया, ब्लाउज जितना रहे ना, केतनो फट गए रहे, देबे ऐसा सी देब। देखा है, इतना छेद रहा इनके चड्ढी में, देखा था कैसे सिए है, एक नंबर है। यार, एक नंबर। पता ही नहीं पाइबे। अब एके कम से कम 4-5 महीने पहिनी सक मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? सकत है ना। और एकर सियाई कितना लई थे मालूम हो? मात्र 5 रुपये। जब जब हंसेलू, करेजवा में धसेलू। दे मोबाइल, जा। यार, अभी तो दिखात ना कहाँ से आया तो बीड़ी गुड़ी ना हो। अरे भैया, बीड़ी खाओ, तनका से यार बिछला दी। तो हम ही ना है, तनका तोहर दुअरवा काई धरे रहा, उहे बिछला दी। ए भैया, और यही लिए कहाँ जात तू, ये बता। ऊ कहाँ गइन जौन हो मोटकी भौजी रही, कहाँ गइन? कौन मोटकी भौजी? अरे रहीन उनकर घरवा इहे है ना, कहाँ गइन वो हैं? ए भौजी, आवा है, आपन लइ ले। का देत है? अरे यही साया ब्लाउज जेकर फटा उटा रहा था सी दे। हैं? क्या बकवास कर रहा तू? मरवाएगा क्या? हम लइ जाए के पूरा सही से सिए है कि नहीं? कैसन यार चौकक जात है? अरे तो तुम बतावा क्या है नहीं भौजी? बताओ ना, हमार एक बार दे ले तब हम। 20 चड्ढी फाड़ दिया हमने तो। हाँ? 20 चड्ढी हाँ। अब हाँ बताओ तो तुझसे। ए भौजी, ए देखा तोहर तकियो जौन देहे रहू, ओके बढ़िया से देखा, एमा भर ओर के सी दे, मस्त हौ ना तकिया तोहर? हाँ, सही बा। ला, अब मूड़े धरबू, तोहर मूड़ टेढ़ ना होए ना। ओह नो! यही हला। ब्लाउज हमार सही बनाए। देख ला, फाट गिरा, देखा तो कैसे सिए है इतना मस्त, जनात तनका। एकदम इतना बढ़िया बनाए दे है कि एकदम नया फेल है। हाँ? कौन टेलर है भैया तू? अरे यार, हम चड्ढी, गंजी, साया, ब्लाउज जितना रहे ना, केतनो फट गए रहे, देबे ऐसा सी देब। देखा है, इतना छेद रहा इनके चड्ढी में, देखा था कैसे सिए है, एक नंबर है। यार, यार, एक नंबर। पता ही नहीं पाइबे। अब एके कम से कम 4-5 महीने पहिनी सक मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? सकत है ना। और एकर सियाई कितना लई थे मालूम हो? मात्र 5 रुपये। अरे यार, तो सही है। जाना इनकर सिए रहे और भौजी है तोहर ब्लाउजिया है, देखा। यो देखा डोरी ओरी टूट गया रहा, देखा लगाए दे एक नंबर। और देखा लैस अपने घरे से लगाए दे रहे। अब देखा पता चले तनका एकदम नया किरौना लिया है, कहीं किरौना लिखा है। का राजू भाई, तू सब मजाक जिन कर। देखा यार, किरौना लिखा। अरे उड़ के आई लाइट के आगे रात में बनावत होंगे क्या? ऐसे किरौना जैसे बार कटना हो सब वही में। तू सब भाई मजाक जिन कर। देखा कहीं से सब सोचत है, साया ब्लाउज सुन के ना सब हंसत हुए। ए भौजी, ला देखा तोहारी, देखा बन गई ना। और हे ही देखा एक दूसरे के लेहे रहे, वो नहीं दे देबे तो और कुछ फटा उटा केहू के ना है ना। हमार साया ये तो हम बोले जब सी दे, जा ले आवा। ये भाई, यहाँ चलिए सी देबे, और पाँच जन 10 फट रहा है। अरे यार, 10 का 20 लियाओ सीधे। ए, हमार पैंट बा। एक है, कुल गोली मार दे हैं पैंट में। अरे भाई, एक एक जने बोला, सब जने बोलबा त कैसे हमार दिमाग को खराब हो जाए। द तोहारी हो कि तोहार तू पहिने अरे तू? हमार ना है, हम ना पहिन, मेरा आदमी का। ये ऐसन फाटा भैया ना, अगर सी ले कौनो दर्जी सीधे नहीं बताया। अरे राजू, का बात करते सीधे है, सीधे है, मस्त एकदम। सी न पाई, देखा था कौनो। देखा है, चड्ढी दिखाए तो है ना, भैया की चड्ढी देखा है ना। चला, ई तोहार सी देब, लेकिन नहीं, सब दर्जी यही ना सही सी सीधी है। अरे यार भाई, जब सीख लिया तब मन बने। हाँ, चला, हाँ, तब ठीक है। यही सही सीधी घर घिस्सी करके फाड़ना है, देखा था यार। ई? तब तो इनकर गड़िया कटिया होई। होई। ई पहले सुना पहले यार। गोली ई देखा? मार दे रहे हैं भैया, गोली। लेकिन एकर ना ये सुना भैया, पहले। गोली चल रहे हैं, गड़िया ऐसे लगा दे रहे हैं, फाड़ दे रहे हैं। अरे यार भाई, तू सब चला जाता मोर भैया। शांत रहता, बोले दे। देखा, ई कहत रहे, लेकिन एकर थोड़ा सा पैसा तोही ज्यादा लगे। कितना लगे? एकर कम से कम 20 उस रुपये लागे, तब सही बन पाई। 20 रुपये ना, 15 रुपये दे। 20 रुपये देखा, नया पैंट वहाँ खरीदे जाबू, 800 रुपया लगे। 50 ले ले, लेकिन एके सिए, इतना फाटा पर कैसे सी? अरे तोही ले जा सीधे। ए, 50 रुपया तो पैसा। अच्छा, हाँ, तो भैया, तब तो तुम्हारी तो है, बतावा थे तोहरी 50। ना केहू ना यार। ए भौजी, जाए तो तू 50 रुपया दे दू, जानो, हाँ? तू तो पैंट सिए थे, गुरियो भी बना सका तू। गुरिया भाई, जैसन कहबा वैसन बनाई दे भैया ने। लेकिन अब भाई फिलहाल बात कर ए, ना साहब, फटा हुआ बनाई दिए तनी। ई? हाँ। ई तो मजे के फाड़ इगनो भैया पहने रहन ना, 5 दिन के फाड़ दिया। अरे भैया, पागल तुम का? भैया पहने तुम का ई? गजब बेइज्जती है। उनका चड्ढिया झुरान ना रहे। तू ले चला गा रहा। एक काम करते हैं। हाँ। एकरे साथे साथे लियाई हाजमोला दे देई का, कम पादा करिहे तो कम फाटे। काहे से ज्यादा फाट गया, देखत हो इतना। उनके पेटे में इतना बड़ा गैस हो गया ना, मारा थे ना। कौने हिसाब से फारे नहीं, देखा पादे से फाट ना है, तोहे समझ में आवता? ये अम्मई लागत कतौ ना, बस जोजगर रही। अरे, अरे अब बतिया हे, बाजार में फाट ना है, देखत है। चला, इहू के ले जा सीधे भाई, जाना सीधे भैया। करो। अच्छा, पैंटवा हो। ए, देखा, कुल पिछवारे फटा हो कि नहीं? अरे यार। कहा थे ना, इतना पादत है ना, बोल जात है पैंट पर, चाहे जितना नया पैंट खा जात है, अम्मा ही लागत है। गड़िया चलावत है ना, वो जो ना यार और गोड़वा मस्कत है, वो जोर पर एक चीज बता भौजी ने, भैया खीरा उरा खात हैं ज्यादा का? हाँ, बाजार से लियावत हन, बोवा वो कह दे ना, उन्हें कह दे ना, अथुआ, मतलब खीरा खावा करे, लेकिन करियवा नमक जिन खावा करे। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? लड़किन के कपड़ा सियला? हाँ? लड़किन के कपड़ा सियला? हम वही सबकर अभी मजा आएगा ना भिड़ू। सी देइत है। एम्मा, मतलब सिए वाली टेलर है, ये है, जेकर रहे ओकर हम सी देइत। तो हमार दो चार ठो लैगी फाट गया तो होया देखे हार गा का। कुर्ती है, अच्छा साइकिल पड़ी रही देखे ना। लैगी कुर्ती कुल सी देबे, पुराना पुराना। अब ये देखा चड्ढी तोहे दिखाए है ना, इनकर एकदम फाट गई रही चड्ढी। देखा तो इतना बढ़िया सी दे, अब कम से कम 6 महीना के पहिन सकत है। कर रहे हो या सच बोल रहे हो? अब अगर जाते ने के 100 रुपये खर्चा करते, 5 रुपये में बनाए दे। करिए दिखा देबे मैं। हाँ, तो तू जा ले तो आओ, तोहार सी देबे, जेठ रहे कुल सी देबे। सच में? हाँ, तू अल्लाह तो भी हो ना, सी दिया ले जाए। कतरा लगा है का? जाओ, देखा था या। चलो ठीक है, हम जाते हैं ना। तू तनी तुरंत आवा ना, तनी जल्दी आवा फट से। लेके आवा तुरंत। अरे, कौनो पता ना, का पता, मम्मी हमार पेटी में बंद कर धरे होता। कौनो कपड़ा और हो ऊपर से लेत आओ, ओकरे बाद हम देख लेबे। फाटल है तो कौन लेके आई? अब ये है तब का करे, हमसे बहस एकर मतलब बहस करे तू आई हो। देखा थी भौजी बहस करत थी। हाँ, का तब जल्दी जल्दी आवे। जा, जा तब आओ जल्दी से। जब से तू आया है ना तब से तू मच्छरों लिया है, काट काट के फुला देते हैं गोल। हम भाई तोहरे घरे आए हैं ना, तोहार सबके का प्रॉब्लम रहा, तू का कहे भाई? फाट रहा हमारा। चड्ढी जा ले आवा तब, जा ही लागे ले आवा जा। नहाए करे। हमार खेला खुला है इधर। कब लिया है भाई? तो इनकर देत है ना भाई, अरे तो हमारे नंबर है। अच्छा, नहीं खाओ? तब राजू नहीं तो यही कही थे ना, हाजमोला उजमोला कम खावा करत है। तो शीशा काहे लगा डोलत है? कुल यार, पहले सुना। अरे तो यार, बार और झारे के रहा था थोड़ा बहुत, हाँ? मन मत देखे, हमार भैया जौन पैंट ले जात, पादत है, नहीं तो ना फाट जात पैंट, चाहे जितना नया रहे। तू है तो बतिया सबके हो, तबई तो निकला हो नया टेलर। हला, हमार ना मिला, हमरे भौजी वाला मिला, हमार वाला कपड़ा मम्मी पेटी में धरे बंद कइके, एकर चैन फेल हो गया, देखा हाई फाट गया बाटे। सबकर गणिये ला फाट है, का बात हो गया हमने? हाँ? लगा था फाट। ओरी, ओरी राजू सब चला जाए दे। ई मतलब चैन फेल हवे का? हाँ, इहो फेल बा। लेकिन एक बात है, चैनवा थोड़ा ज्यादा लगी। एकर रहत हम देखा धागा चला के तुरपाई कर देत रहे। चैन के देखा अलग से कम से कम 30 रुपये चैन आवत है। और 10 रुपया एकर सियाई, 10 रुपया लूटा था, हमसे कमाई ले लेबत का हो जाई? देखा, 30 लागत न चैने के, 25 तू दे दू। ये 10 रुपया छोड़ा, ये छोटा छेद हुए, 5 रुपया। 30 रुपया ना, 30 रुपया एकर हो जाए। और ई एकर तो चैनवा ही खाली फेल हो। हाँ, एकर चैन फेल है, कुछ ना गड़बड़ी हो। अबे तो नई है अभी। एमा एक जान तू चैन काहे फेल होत है? एमा हमें लागत जेब में ज्यादा सामान क्यों भरत का? हाँ, सामान चारों हाँ, मजे बैटरी वैटरी मोबाइल। ए भैया, जिन गिरावा यार। का मजाक तू कर यार, करे ए भौजी, मोटका का पगला है। अब मार खाइए। रस्सी रही, हम धरत रहे, गिरी। चला, अच्छा, इतना सीधे, ए भौजी, तोहार और का रहा, तू बतावत रहो। तोहार होई ना? तोहार कितना भत्ता जोड़ देई? 5 रुपये चड्ढी खोई गया, और यही ब्लाउजे के यू 5 रुपये ना, यू 5 रुपये दे दू। और यही तकियो भौजी ने एमा थोड़ा ना स्पेशल अथुआ लगाए है का रुई। जानती हो, मैं थोड़ा पैसा ज्यादा लगा, जानती हो काहे? काहे से कि ये ऐसा तकिया हो ना, मूड़े तरे अगर धरबू ना, तो जान तू घास के बोल। भाई शांत रहता, नहीं चाप दे बहाना मुँहा तोहार फाड़ गया, समझे? हाँ। आए हमरे गाँव, हमें मारे कहते हैं। हाँ, सब शांत रहा करा। अरे बजरिया में यार, के अपने गाँव का समझा, हम एरे गाँवपुर के है, हमरो बहुत आदमी बनाए हैं, हाँ। कुल पैसा जोड़ के बताए भैया, पैसा बा ना। एकर खासियत हम तकिए के बताई देत हैं। ई जान लू कि ई तकिया अगर मूड़े तरे लगइबू ना, तो ऐसन ऐसन सपना आए, ऐसन ऐसन सपना आए, कबहूँ जान लो भूत प्रेत वाला सपना देखबे न करे। और अगर केहू तकिया चाहे घरे में तोरे बताई दू, उ बुरा सपना से बचे हमेशा है तकिया। मस्त जोक मारा, ये हंस रहा है। सच्चो में? हाँ। एक काम बना। पैसवा बता दे कर। पैसवा एकर ज्यादा ना, 30 रुपया दे दू खाली। कुल जोड़ के टोटल बता दे। 30 एकर, 5 5 दूना 10, 40 रुपया दे दू बस। चला बराबर आवत जात रहा तो ले लिया, ऐसे में बाना है। हाँ चला ठीक है, ई कहत रहे तोहरे समझ में आ जाते, ये सब नया है का, बताए ना रहू का? अरे ये सब पागल है पूरा। हम जानबे ना करे केकर का फाट बा, केकर ना फाट बा, हमार फाट बा। चला, ये इतना ले जात है, दोबारा तक प्रचार कर दू जानू। चला, कि चाहे जेकर सुना, चाहे जेकर तोहू सबके बता देते, चाहे जेकर चड्ढी से लेके साया ब्लाउज, चाहे जेकरे मेहरारू या कुछ भी रहे, कपड़ा में खाली। हम तुम्हें बता। कपड़ा में ना। हाँ, तोहसे ना बोले राजू, जा सिया ले। बतावा, हम समझे? या पूछ ले, या भौजाई है, इनसे पूछ ले, 5 रुपये, 30 रुपया में केहू तोहे तकिया बना के दे और ई चड्ढी 5 रुपये में सी के दे, जावा ना, एक लिए तोहे 5 रुपये के न मिले, समझा? तो तोहर सबके होई कि हम जाइए अब। कहाँ साइकिल लेके आवा तो बार बार गिरत धारा। गिरावत हो तब आई हो तू सब, हम भैया इनसे सबसे न निपट अपने दुआरे तरह केहू के ना। का यार घंटिया अरे हमारे बच्ची की गाड़ी है तो उठावा देखा। तो हटा ले तू हला, अपने बच्ची गड़िया तू रखे हो यहाँ। तब जात ही ना भौजी, ये हर सुना तनी, प्रचार तनी सब जगह कई दू ना कि जेकर भी कितना पुरान रहे, आखिर जात हैं पैंट लगावत हैं, 700-800 रुपया सब दे देई है ना, 700-800 रुपया दे देते हैं। अब 5 रुपया, 10 रुपया। प्रचार करे जना विधायकी लड़े जाते हैं। तो सबसे भाई हम बोलबे नहीं करब। चला विधायकी लड़ाई, जब जाबा 800 रुपया गिनबा एजेंसी में ना, तो गाड़ी फाट जाए। हे का अपने माँ के नहीं का? कहो यार। तो ही पहले मेरा से चुरा लिए थे। बेलाउजुआ यार हमार चोराए रहे राजू, इतना बड़ा चोर हम देखे ना, समझा? राजू बउरे हैं। जाता। ए, तो हुआ था का तोहर पैंटवा ना सिए दुकान सियाई के पैसा ना लेबा का तब जाता। हाँ, तो लेबे भौजी जात है ना। चला जात है, दूसरा घरे जाए तो हम जानो। ठीक है, जा दो, एक हफ्ता के अंदर में ले जाए देब ना, तब तक ओके ले जा, अपन दे दे पहिना ओहिना चड्ढिया। जाता भाई जल्दी, पता नहीं। आज यहाँ से आगे कबाड़ सबाड़ भी ये ऐसे पहली बार देखे हैं ना, कपड़ा सिए वाला इंसान। हाँ, सही कहा तू। हाँ, तो अब अलग अलग रोटी बनावे वाले, खाना बनावे मशीन निकल के कपड़ा सिए वाला निकल के बनाई। हमार वो पैंट पैंटवा इतना फाट रहा, कैसे सिए टेलर बाबू? सिए, सिए। अगर ना सीख लिया अगर है तो काल ही मरबो करो हम तो भाई, हमार काहे की ही काहे मरबा? काल हमार सिवा सी ना पाता। दो पैसा के अपन कमा खाते तो तू मरबा? तू हमें मार, तू हमारे घर बैठ बैठ मोटान तो ना है ना। तू हमारे घर में हमें मार तू। तो ओकरे बारे में तो क्या बोलत है? उठा के फेंक दिया नहीं। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों